इकट्ठे बुक कइ देहो, ढोल, हारमोनिया, सब। गाय वाले। हाँ। जौने हम तुझसे फ्री रही ना? फ्री रहा, हाँ, वहाँ जाए के भैंस चरावे ना, फ्री तो। हाँ, ठीक है, आराम से रहा है, कौनो टेंशन लेहा जी। नहीं, हमरे पखना लागा, हम उड़ब की। तू सबे मान ला चंदा मांगे लागे है, हाँ। तो एक आखिर हमरो कौनो डाय होत। अरे, अब तो का भैया केशव? आओ बड़काऊ। अरे, केउ बोलत नाहीं ना, घर में केउ अहा कि नाहीं? अरे, केउ अहा अम्मा बहिनी है रे? का भैया, बहुत गोहार लगाए हैं। अरे, केउ बोलते ना, हम का करी, का तई? हाँ। हम चंदा ले आई। अच्छा। हाँ। केथक चंदवा लेता है? अरे, दुर्गा पूजा लागत है अपने गाँव में ना। अच्छा। वही का है। अच्छा, अच्छा, केतना लेता है? अरे, जौन मन हो, 1000, 1500, 2000, 5000, 10,000, जितना आपका इच्छा हो दे सकत है। 50,000 सीधे बताए होता तो हो जाते, तू कम बताए दे। अरे, तब गलती होइ गई, जान ले, 50,000 दे दिया। भैया, ढेर मांगत हा तू। अरे, अब का बताई, अब जानती नहीं, अबकी मूर्ति ना बहुत बड़ी लगवावे का है, और जानती नहीं, पंडालो अबकी हाई फाई सजे। अच्छा, ठीक है, फिर हमरे जौन हम लेके आवत ही, हैं? हाँ, ठीक है, कोशिश करू 1000 से कम ना ले आऊँ। चला, अगर हजारो 500 मिल जाए, ये ठीक है। देखा, केशव होतन तो अबहीं लहा ली, तब इनसे सबसे का बोली बतलाई। ले। कितना है? देख ले। एक, दो, तीन, चार, पाँच। 500 है, ई तो जान ले, एक दिन के डीजले भरे का है। भैया, असल में ना, हजारे रुपयो हमरे घर में बा, हमका मंगावे के है सब्जी। हाँ। हाँ। चला, ठीक है भाई, आगे पीछे फिर जौन आटे देख लू, एक आध दो दिन डीजल सीजल मंगवा दू। मतलब, उ लेवे तो जाई आगे न पीछे लेवे, आए? अब भाई का करी, अब जानती नहीं, कम से कम हम सोचत है ना, अबकी 3 किलोमीटर राडे लगवा दी, जना जे आवत है दर्शन करे, हाँ। दिक्कत ना हो अनियारे में। अच्छा, ऐसा करा, सब्जिया भरे के हम 100 रुपया रख लेते ही, आज का काम चले, ले ले, लेकिन उधार में जिन लिखा। चला ठीक है, नाम लिख देते हैं। ठीक है। चला ठीक है, और सबका सहेज तू घर आइए देखे, हैं? ठीक है भैया, ठीक है। अरे भैया नमस्कार। नमस्कार भैया। और भैया का हाल चाल है? ठीक है भैया, अपन बतावा। हमारा सब बढ़िया है राजू, जानते हैं अब नवरात्रि नजदिकात गया यार। हाँ। दुर्गा पूजा लगवावे का यार, हम सोचे जौन चली गाँव गाँव चंदा घूम के मांग ली, काहे जौन आटे जानता है। फिर यार जैसा नजदिकात वैसा टाइम ना रहा। हाँ, वो तो है ही है यार। तो कितना लिख दी? कितना लेता है सबसे? देखा भाई, केशव किहाँ करे 900 रुपये पाई भाई। अच्छा। हाँ। तो फिर जानते हैं? हाँ। 101 हमारो लिखते हैं। अब यार, कमेटी मेंबर हो भाई, 101 रुपया ना जमत यार। अरे यार भैया, और ले ला, अच्छा बाद में ले ला। यार, उधारी वाला काम ना जमत भाई। देखा, शुभ काम होता है, कोनो उस काम तो हो ना, ना चला उधार बकाया कह देब, जौन आटे बाद में आगे पीछे समझा जाए। तो यार, हम कहते हैं, एक दाएं यार, मतलब कि का लगवावे क्या, हर दाएं लगवावे क्या है? बतिया सही कहा था, हर दाएं लगबे करत है, एक नंबर पे रहा था आप सबके दुर्गा पूजा। हाँ, तो फिर यार, ले अच्छा, 200 पूरा लिख दे और बाकी ले ला 300, 500 दे देबे। चल यार, कमेटी मेंबर ये यार, जेकरे सामने पर्चा खोलब यार, ये दिखा देंगे कि यार फलाने नहीं देहे हैं यार। अरे तो यार, हमार लिख दे 300 बाकी यार, आगे। No, no, no. ओसे ज्यादा और का कह सकी तू? लोधे। मांगू, कितना? उर्फ मांगू लिखा। उर्फ मांगू। 200 लिखा, 300 बाकी लिख दे। दिखाया फिर सबके कह दे, ले, सबसे ज्यादा देता। केशव ज्यादा ना दे भाई, 500 देता। अरे तो यार, जौन कम ज्यादा पड़त, सब हमारे लगा से लागत है। केशव नहीं एक दे देंगे। चला ठीक है भैया, ठीक है, नाराज ना हो। कहत ही, हाँ। संझवा कमेटी में बैठक है, पहुँचे सबके मीटिंग होए। चला ठीक है, पहुँचे तो है यार। ठीक है भैया, चलिए अगवा देख ली मांग ली। कहो। हाँ। तूने अकेला निकरा है यार? और सब निकला है यार, जानता है? हाँ। भगत हरे सबो कह दिया गा। हम कहे, भाई देखा, अब समय बहुत कम है, अब छिटिक छिटिक के मांगे ज्यादा सही रही। हाँ, वो तो सही बात किया फिर। हाँ, अब तो कहता ही ना परेशान के हम घर का रहे ना यार, पता लाग कतो कहाँ रिश्तेदारी। हम कहे, चल रिश्तेदारी सही है, अगर मिल ले तो। हाँ। अब चल, चल सही है। चला ठीक है, चल। और भाई, का हाल है? हाल चाल ठीक है, मुड़वा पे चढ़ के बैठ ले। अरे यार भैया, मुड़वा पे ना बैठे, कहा था ही। हाँ। अबकी दुर्गा पूजा के पंडाल जबरदस्त लगवाए हुए। हाँ यार, ओमा कहा क्या है यार? और तो और। का हो? जौन हर दांत तेल लगावे के पड़त, पुकारे के पड़त, भैया, जहाँ कहीं हुआ कमेटी वाले चला आवत जा, जैसे ढोलक वोलक वाले का, गावे वाले का। हाँ, तो हम तुहिन गायब रहत है, तब तो भाग जाबे हमहू जौन अटे। तो ये भी न तो कहा था ही अबकी 100, 200, 400, 1000 जौन लाग जाए। 100, 200, 400, 1000 में ना आएंगे। अरे समझे? जौन 2-3 हजार लेइहैं, हाँ। इकट्ठे बुक कर दे, ढोल, हारमोनिया, सब। गाय वाले। हाँ। जौने हम तुझमें फ्री रही ना? फ्री रहा, हाँ, वहाँ जाए के भैंस चरावे ना फ्री। तो यार, का करबे फ्री रही के रतिया में? अरे वहीं रहबे, देख रेख करबे। वही मतलब हम तू प्रसादे वरसादे वाले में ध्यान देवे ना। और तो और जानता है? का और प्रसादे वाले में ध्यान देबे? पिछली बार प्रसाद जौन आटे दुई झिल्ली भर के लेके चला गया घरे अपने। अरे तो 3 दिन हमहिन बंटवाई थे। अरे 3 दिन बंटवावा था तो ना आए कि तुहिन पैसा लगाए, अब तुहिन उठा ले जाए यार। अरे यार गदेला भी ना ले जाए भाई, सोई जात है गदेला। हाँ तो गदेला सोई जात है, गदेला के लाइके जगावा करा। और कहा था हमका? का? एक चीज और अबकी कहले हुए, 3-4 दिन जैसे सप्तमी, अष्टमी, नवमी के दिन। हाँ। झांकी प्रोग्राम। देख। भक्ति झांकी एकदम बढ़िया, जौने भीड़ खूब जुटे और इनामो खूब गिरे। हाँ, बात सही कहा था, लेकिन झांकी प्रोग्राम कई लेबे तो भाई 8-10 हजार रुपया लइके जइहें। अरे तो यार, ओसी ज्यादा आई जे ना, जौन पुकारत इनामो दे वाले। अरे इनामो दे वाले ओसी अच्छा, तो हम तो ई कहा भाई हाँ। कि तू जौन आटा यार बढ़िया सज जाया तुहिन और नाचा खूब मस्त। अरे तू बन जा राधा, हम बन जाए कृष्णा। हमरा तो नचाऊ सौन ना है ना, ये भी ना कहा तई, 1000-2 हजार जौन लागे, 10 हजार पैसा पा रही है तो ठीक है, और मनोरंजनो अच्छा है। हाँ, वो नचिहें कूदिहें बढ़िया अपना से, एक तो भाई आउबो ना करत ढंग से। तो वह चीज ना। चला ठीक है। कहा तही? का? अब इतना चीज करे क्या है? हाँ। अब एक हफ्ता 10 दिन बचा है। हाँ। चल के चंदो उंदो मंगोबे गौने में। का चंदा? और का बिना चंदा खोई जे? अरे तोहार दिमाग सही बा कि खराब बा? अबे चोन्हरवा के भेज के मंगवाया चंदा पूरे गांव में, 7000 हम दी नहीं, अब आया दुबारो चंदा के नाम ले यार। चोन्हरवा? हाँ। अरे यार, अबे क्यों चर्चा ना कीस भैया? अरे चर्चा ना चुर्चा भाई, संझा कहीं जौन मीटिंग यहाँ यार बैठक हो वाली है, तू आया हमका कहो, कहूँ तक खा कितना विचार है भाई हमसे लेके दोबारा। अरे यार भैया, हम अबे तोहरे लगे पहुँचते ही, अबे प्लान तोहरे लगे बनावत ही, क्योंकि कमेटी के तू मेन रहत है। अरे तू तो कहीं से यार जौन आटा वो भेजे यहाँ हमका यार। अरे यार, चलबे ओका देखबे ना, पता नहीं खर्चा ना कई दे। अरे यार। आज वो दे, कब दे? आज वो दिन है यार। चल के पहले देखा ओका, घरे होए अभी। बाबू जात है। ए लड़, सुन, सुन, सुन। का बा? अरे इतनी बड़ी हलबली कहाँ दबा, कहाँ जाता बैग टांगे? बाबू परदेस जात है। परदेस जाता है? हाँ। अरे तुरंते? तुरंते जात है। अरे जा तो जाते, वो 2-4 रोज पहले काहे ना बताया हमसे? का बताए बाबू, आज फोनवा आए है, हमारा इंटरव्यू है ना। का मतलब तू बने में? बने में? हाँ। अरे बाबू, बने में नाहीं ना, हमहू जानत ही घरइन में, पर पैसो ना कमाई का। अरे तो का भेंसरवा नहीं बता पाए बाबू, जाब आज हम? अरे यार बाबू, फोनवा दोपहरवा है, तोका कैसे भेंसारन बताई दी हम? जा, जोन मन कहा तौन करा। हाँ ठीक है, आराम से रहा है, कौनो टेंशन ले है जी। नहीं, हमरे पखना लागा, हम उड़ब की। ससुर के नाती। चला यार, जल्दी देखी। ए भाई, ए, का भा? चोन्हरवा के देख्या का? नाही यार, हाँ, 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 देखे रहे। कब? अरे यार, चंदा मांगे आ रहे हैं। अरे चंदा ना यार, उ सब पैसा यार लूट के ला यार, पता नहीं कहाँ लइके गवा। का बात करता है यार? अरे यार, हमहू 7000 दे दीन यार, एक हाथा हम भेजन ना रहे यार। अरे तो यार, हमसे एक दाएं फोनवा में पूछ लेत जावा करा यार, जब हमका मेन बनाया है कमेटी के तो। अरे फोनवा में पूछ का लीन जाए, वह तो कमेटी के रहत रहन है। अब हमका इतना भरोसा रहन कि उ का हम थोड़ी जानत रहे यार गद्दारी करे। चला के जान घरा हो यार, वह के जान इकट्ठा करत हो। बतिया सही है। के जान सोची सब कि हम अपने नाम कैली, मतलब इकट्ठा कइके कि दिखाई देब कि या देखा पूरे चंदा इकट्ठा कर लेन, भौकाल बनावे भी ना। कितना दिन रहा है? कहो ए, कितना दिन रहा? 200। ए, तेरी के केहू 1000, केहू 1500 यार, अब का बताई? चलो ओकरे घरे 300 बताई। बाकी हुआ है। चला। अरे बाकी है, बढ़िया है भाई, बाद में दे देना। चला। चोन्हर। ए चोन्हर। कहो चोन्हर। अरे भैया, हम बात करब। का बात करी, कहाँ चोन्हर बोलावा? ओलियान चला जाता। तो चोन्हर को बोलावा बस। का कमवा है बताओ बे? अरे काम है, कहाँ बाटेन? ऊ भैया ओके, ऊ दिल्ली में नौकरी लाग गया, इंटरव्यू है ओके। तू बैग वैग भर के का? अरे यार काका, पूरे गाँव में चंदा माँग लेहे हैं यार, कम से कम पच्चीसन हजार रुपया माँगे हैं, और लइके गोल होइ गए। यार भैया, हमका तो नहीं पता रही यार। ए यार, का पता रहे यार, बतावा ना, हम चीज में ना छोड़न। अगर हमारे से पैसा ना मिले तो जाने रहे। हाँ। अब कहाँ से दुर्गा पूजा लगे, तू बताओ काका। यार भैया, मजाक ना करता तू सबे। मजाक करे वाली कौनो बात ही आटे? अरे ससुर नाती, एको आखिर यार हमसे बतउबे ना भा। अब पहले नंबर मतलब दुर्गा माई के दान पैसा लेन के ना चाहिए। अरे अब के बतावे उनका? अरे यार काका, अब तू बताओ कैसे बैठावा जाए? एक सलूशन तू निकलबे पूरा। अरे सुलेशन नाई बे। तो का कहा? सलूशन। अच्छा, सलूशन कैसे निकाला जाए काका, तू अरे निकाली का बा भैया, चला जा, हम कुछ एमो का जुगाड़ करब और का बताई, हम लाग देब खुदे। अब भाई मान ला दोबारा केहू माँगे जाब तो मार के भगाए डंडा से। अरे यार, कैसे मार के भगाए यार? हाँ, महीना चला। अरे यार, तोहरे लगे घर है ना, भाई का हो गया? दोबारा माँगता है। अरे अरे तो हमका ना पता रही लेके भाग गा है यार, अब तो पता लाग गया लेके भाग गा है। चला काका, कुछ व्यवस्था कर दे। चला ठीक है, टेंशन जिन ले, हम तो 2 दिन बाद देबे भाई। मान ला 25 लइ गया है तो 10-12 हजार की व्यवस्था कर दे कुछ। हाँ ठीक है, तो हम कर सके थे। चाहे 4 दिन बाद दे भाई, लेकिन उधार अबकी न करे। हाँ। ना कर, उधार ना करे। हाँ। हर दाय कह देते हैं, भुला देते हैं बाद में। अरे चला। चीज ही बतावा। काओ? तू सबे मान ला चंदा माँगे लागे है। हाँ। ते आखिर हमरो कनो डाय होत। अरे अब तोहरे कनवा का तो है, बेटवा खुद कमेटी के मेंबर रहन है। उहै माँग के लइके बा, हमसे थोड़ी भी माँग शुरू करे रहे, हम तो अबे पुराने बनवत रहे। चला ठीक है, जाए दे, आवे दे तो बताई उनका हम।